आज पहली शादी देखावे चलत हई, अगर सक्सेस होइ गएन तो यह जान लियो, सीजनो भरे में कम से कम 40-50 शादी तो करवाइन के छोड़ब। एक शादी के पीछे कम से कम तो 20-25 हजार तो मिलिन जाए, और अलग से नेगो चार मिले। अरे हाँ ददई, तिनची ठीक ठाक देख दाख के करवायु, नाही तो बदिया मा मारो खावा जाए। अरे बियहवा करवाए के अपने सब वहारी होई जाब, आपन झेलते नहीं दोनों जने। अच्छा चलो हाली हाली हमका जौन करे का बाय तौन कई लेई, बाकी बादी मा जेका झेले का हुए ते झेलबे करे। हाँ सही कहू, आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। हाँ वह तो। चलो लइके चलो जल्दी, नहीं तो बड़ी देर होइ जाए। लइके चलो पहिले लड़किया के हियाँ, ओकरे बाद फिर चले के बा लड़िकवो के हियाँ। और कहा बहिनी हाल चाल? अरे जीजी सब ठीके बाय, लड़किया देख के आए हई। कहो तो बताई लड़किया के बारे मा। हाँ बहिनी हाँ बताओ, वही के मारे तो बुलाएन है तुहका। लड़की के परिवार कैसे बाय, खानदान कैसे बाय, रहन सहन कैसे बाय, पढ़ाई लिखाई कैसे बाय? अरे बड़की जीजी अब तुहसे काव कही, उ लड़की नाही एकदम गऊ हुए गऊ। कहो बहिनी, तू लड़की देखावत हयू कि गाय भैंसी के व्यापार करे आए हयू? अरे बहिनी, हमार कहे के मतलब बहुते सीधी साधी लड़की बाय। अच्छा, देखे में कैसे बाय? अरे बहिनी, देखे में इतनी सुंदर बाय, इतनी सुंदर बाय दादा कि पाँच छह गांव के लौंडे ओकरे पीछे पड़ा रहत हैं। अच्छा अच्छा, तो बहिनी चाल चलन कैसे बाय ओकर? ए जीजी, चाल चलन के बारे में तो एकदम पूछबे न करो। वस लड़की तो तू पूरे इंडिया भरे में दिया लइके हेरबू तब्बो न पइबू। ओकरे पाछे तो पाँच छह लौंडा के लाइन हरदम लागी रहत है, लेकिन उ लड़की केहू का घूम के ताकत नाही, केहू का घास नाही डारत, इतनी सही बाय। अरे बहिनी, बस वैसन पतुआ तो हम हेरतीन रहेन। अच्छा ई बताओ बहिनी, खाना पीना बनावे जानत है कि नाही? अरे खाना पीना, खाना पीना में ई पूछो कि कौन चीजू नाही बनावे जानत है। ऐसे खाना बने दियत है जिज्जी कि होटल के खाना फेल बाय। आए, तू सही कहत है चटकीला बहिनी। अरे बहिनी, गए रहन ओकरे घरा, वही अलुइया के इतना नाश्ता बने लाए रही कि हम गिन नहीं पाए रहन कि का का बने बाय। अच्छा, और का, हम झूठ थोड़ा बोलत हई। अच्छा, बात व्यवहार कैसे बाय ओकर? अरे बहिनी, बात व्यवहार, आहा। अरे बहिनी, बोलत है तो जैसे लागे फूल झरे फूल। इतनी मीठी आवाज बा कि कोयल फेल बा ओकरे आगे। अरे बहिनी, तब तो बहुत बढ़िया, बहुत नीक लड़की बतावत हयू। एकदम ऐसने हम हेरतीन रहन लड़की। अरे अम्मा, ई का होत बाय? अरे बेटवा, तोहरे ताई लड़की देख के आए हईन, तोहार बियाह तय करत हई। अरे अम्मा, तू काहे परेशान होत हयू? हम अपने ताई लड़की देख लिहे हई। का कहो नास काटू, उच्छिन काटू, इतना बढ़िया रिश्ता लेके आए हईन बेचारो, और तू कहत हो कि हम लड़की पसंद कर लिहे हई। चुपचाप जहाँ हम कहब वहीं बियाह किहो। बहिनी, तू हमरे ओरी से रिश्ता पक्का समझियो। करब हम वहीं अपने बेटवा के बियहवा, जहाँ तू कहत हयू। कहत हई बहिनी, वह लड़की से बियहवा कई लेबू ना, तो सुख कई के जनबू। ऊ सेवा तोहार करे, ऊ सेवा तोहार करे ना कि तू तरी जाबू। अरे बहिनी, एका कहा दियो, हम वहीं बियहवा करब, जहाँ तू कहत हयू, जहाँ तू बतावत हयू। अच्छा, ई बताओ बहिनी, लड़की के बारे में तो तू कुल बताए दिहू, अब ई बताओ कि दान दहेज केतना मिले? दान दहेज जिज्जी साफे बाय, 10 लाख रुपया कैश दीहैं और चार पहिया वाली गाड़ी दीहैं। 10 लाख दादा! अरे जाओ बहिनी, काहे का बताए दिहू दादा, हमरा बड़की जिज्जी का झटका लाग गए। तिनची कमे बताए होतिउ। कहे दियो, जब दहेजवे सुन के बड़की जिज्जी का झटका लाग गए, तो ई बियाह ना होए। अरे नाही बहिनी, अब तो बियाह हम वहीं करब। चार पहिया गाड़ी, ओहो, फोर व्हीलर, 10 लाख रुपया नगद। आहा। अरे ए बहिनी, तू जाओ लड़का के हियाँ खबर जनाए दियो, हमें मंजूर बाय, लड़की हमें एकदम पसंद बाय। और जितने जल्दी होए सके उतने जल्दी बियाह करवाओ। अच्छा तो ठीक बाय, अब हम चलत हई, जाई लड़को के हियाँ जाए के बाय हमका भाई, जाए के तनी उन्हों सबका बताए दियई कि लड़किया पसंद बाय तोहरे सबका। अरे हाँ बहिनी, एकदम 100% पसंद बाय। जल्दी बस तू बियाह करवाओ। चलो हो, चला जाए अब। अच्छा नमस्ते बहिनी, जात हई। अच्छा ठीक बाय बहिनी, तू जाओ और तुरंत हमका फोन कइके बतायू कि का डिसीजन लिहिन उनके सब। ठीक बाय, अब्बे हम तुरंते बताउब। अरे माई, पूरे फोर व्हीलर मिले? हाँ, और का भैया, तब्बे तो तुमसे कहत हई कि बियाहवा कइ लियो। हाँ माई, जब फोर व्हीलर मिलत बाय, तब तो करबे करब बियाहवा। हाँ भैया, फोर व्हीलरो मिल जाए और 10 लाख रुपयो नगद मिल जाए। तब ई जौन मड़ई सड़ई बा, एका ढकेल उकेल के पक्का बनवाए लिया जाए, पक्का। हाँ माई, सही कहू। अच्छा, तो अब चलो, चलो तैयारी करा जाए बियाहे के। अच्छा ठीक बा, जब तू सब देखे हो तो कुछ हमहू का बताओ लड़कवा के बारे मा। अच्छा भइया, जौन लड़िका तुहें देखावत हई दादा कि एकदम नंबर 1 के लड़िका बाय। अच्छा ई बताओ, केतना पढ़े बाय लड़िकवा? पढ़े का तो बीएससी, बीकॉम, एमबीबीएस, डिप्लोमा सुप्लोमा बहुत कुछ करे बाय। और कमवा का करत है? अरे सरकारी नौकरी वाला लड़िका बाय भइया, और तू काम पूछत है? तब तो ठीक बाय, यह मेर लड़िका हम हेरत रहेन। अच्छा देखे सुने मा कैसे बाय? अरे भइया, देखे सुने मा तो एकदम पूरा हीरो लागत है, हीरो। गोल मटोल के एकदम हट्टी कट्टी देह बाय। खाते पीते खानदान का लड़िका हेरे है भइया, खाते पीते घर के। हाँ बहिन, ऊ तो हम जनते हई, का गलत थोड़ा बतइबू। अच्छा ई बताओ, घर दुआर कैसे है? घर दुआर एकदम फर्स्ट क्लास बना बाय, चार तल्ला मकान बाय, और जितना कमरा है घर मा, कुल मा एसी लागी बाय। अच्छा, तब तो हमार बिटिया राज करे। लड़िका के भाई बहिन महतारी बाप का कैसे हैं, वो बताई दियो। लड़िका के माई दादा भइया एकदम इतना सीधा हैं, इतना सीधा हैं कि का तुमसे बताई। तोहरे बिटिया के एकदम अपने बिटिया खान रखिहैं। अगर कोनो गलतियो करे तोहर बिटिया तो एकदम ओका कुछ न बोलिहैं, बल्कि सिखाए दीहैं, समझाए दीहैं। अरे यस परिवार तो बहुत ढूंढे पे नाहीं मिलत। और का, यही के मारे तो हम तोहरिन ताई यस रिश्ता लाए हई। और सबका थोड़ा बताइब। और लड़िका अकेले बाय, इकलौता लड़िका बाय, एक भाई बाय और एक के बहिन बाय। चलो तब तो परिवारो बड़ा अच्छा बाय। भइया बस एकदम बढ़िया अच्छा रिश्ता बाय, चट मंगनी पट बियाह कर डालो। अच्छा तो ठीक बाय बहिन, हमरे तरफ से रिश्ता पक्का बाय। बताए दिहू उनके सबसे 10 लाख रुपया और एक ठो फोर व्हीलर गाड़ी, बस यह इतना दियब। बाकी चुटुर पुटुर जौन सामान बाय ओका तो पइबे करिहैं बिटिया, बेड सेट, अलमारी सलमारी, सोफा, कपाट, टीवी, फ्रिज, कूलर, ई सब तो मिलबे करे। एका तो जनतिन हई बहिन कि हमरो एक्के बिटिया बाय, कोनो चीज दिए मा हम कमी थोड़ो ना छोड़ब। अच्छा तो ठीक बाय भइया, अब्बे हम उनका फोन कइके बताए दियत हई। अच्छा तो अगले हफ्ता बियाहो का दिन रख दिया जाए, काहे से कि नीक रिश्ता हाली नाहीं मिलते। मिल गए बाय तो लाओ हाली से कइ लेई, नाहीं तो लड़िकवा के कहूँ अंते रिश्ता पक्का होइ जाए, तब तो हम हाथ मलत रहि जाब। ठीक बाय भइया, अब्बे हम फोन कइके बताए दियब कि अगले हफ्ता बारात लइके आवे का बाय। अच्छा नमस्ते भइया, चलत हई अब। तिनची हमरो नेगवा चरवा के ध्यान दिहे रहेव। अरे हाँ हाँ, तोहर नेगवा चरवा तो रहबे करे अलग से। और एडवांसवा जौन कहा रहा, ओका मन कहे तो दइ दियो, चोखे पापे छुट्टी पाए रहबो। अरे हाँ हाँ, काहे नाही। अच्छा लियो बहिन, 15,000 बाय, 15,000 बाद मा लइ लिहू। चलो ठीक बाय भइया, कोनो बात नाही ना। अरे चलो हो, उठबो नाही कि बैठा रहबो यहीं? अच्छा चलत हई भइया, जय राम जी की, जय राम जी की, जय राम जी की। अरे दादा, ठिकवाए तो लिहू। अरे चुपाई मारे रहो, चुपाई मारे रहो दादा, हियाँ कुछ न कहो ए भाई। तेरे पायल की मीठी आवाज, दुल्हन जरा धीरे चलो। तेरे पायल की मीठी आवाज, दुल्हन जरा धीरे चलो। छोड़ी नैहर आई गइलू ससुरलिया, नैहर छोड़ आई गइलू ससुररवा। हो सासू से करियो मीठा व्यवहार, दुल्हन जरा धीरे चलो। हो करियो सासू से मीठा व्यवहार, दुल्हन जरा धीरे चलो। तेरे पायल की मीठी आवाज, बहुरिया धीरे चलो। हो तेरे पायल की मीठी आवाज, बहुरिया धीरे चलो। लियो जिज्जी, गावत गावत घर आइ गए। लइ जाओ जिज्जी अपने पतोहिया का, लइ जाओ, देवतन के गोड़ ओड़ धराओ। वैसे जिज्जी बड़ी नीक पतुआ पाए हयू, जैसे चटकीला कहत रहिन, एकदम वैसन बाय। अरे बहिनी, एतना नीक पतुआ पाए के दादा, हमार भाग्य खुल गए। चलो दुलहिन, चलो भीतरा। चलो हो ललका झिनका बहिनी, पानी वानी पी लियो, लड्डू वड्डू खाई के। अरे नाही जिज्जी, चली, अब्बे आई थोड़ी देर मा। ठीक बाय, जाओ बहिनी। अरे हाँ जिज्जी, लइ जाओ, पहिले अपने दुलहिनिया के सेवा सत्कार करो। चलो दुलहिन। हाँ, अब तो पतोहिया आएंगे जिज्जी, अब तो रोज बना बनावा पइबू खाबू और खूब ढेर मोटाबू। और का बहिनी, जब तोहरे सब कहबू तब्बे। चल रे दुलहिनिया चल। चलो हो ललका जिज्जी, बिहान फिर आवा जाए। चलो बेटवा चलो, चलो दुलहिनिया का लइके घरे। अरे खड़ी काहे का हयू, बैठ जाओ। हाँ हाँ बैठ जात हई, बहुत तेज गर्मी होत बाय। एसिया चालू कइ दियो। एसी? हमरे हियाँ एसी कहाँ बाय जौन हम चालू कइ दियई? परदेसी नाहीं ना? ई हमार पापा कहाँ हमार बियाह लायके कइ दिहिन। अच्छा चलो ठीक बाय, फिर पंखवे चालू कइ दियो। हाँ, पंखवा तो चलुए कइ दियब, लेकिन लइटिया कहाँ बाय? लइटिया नाहीं ना तो इन्वर्टरवा काहे के ताईं धरे हो, सिरजे के ताईं? अरे के तुहसे कहि दिहिस कि हमरे हियाँ इन्वर्टर बाय? उन्हीं जे देखे गए रहिन हमका, और के कहिस? ई हमार पापा ना जानी केकरे घरे लाइके हमार बियाह कइ दिहिन, ना इनके एसी बाय, ना इन्वर्टर बाय। अरे आज नई नई शादी भे बाय अपने दोनों जने के, तो आओ बैठो, कुछ बातचीत करो। का ई तू एसी और इन्वर्टर के पीछे पड़ी हयू? जहाँ बैठा है वहीं बैठा रहो टकलाऊ, नाहीं तो मारब तो तोहर टकला फूटिन जाए। बड़ा नीक है तू भदेली अस। हम चली तुहसे बतुआई, चुप्पे चाप नीचे जाए के सोई जाओ, बोरिया बिस्तरा लइके आपन, और बेड हमार खाली करो, हमार पापा दिहे हैं, हम यहीं पे सोइब। अरे भइया, ई कौने नकचढ़ी बिटिया से बियाह करवाए दिहो है हमार? ई तो हमहिन का मारे दौड़त बाय, काटे दौड़त बाय दादा। मारे का नाहीं, अबहीं देखो हम तोहरे सबके काव करी थन। दतुइन मंजन कइ लिहन बहिनी, चली देखी पतोहिया चाय वाय बनाए बाय, चली के पी गरम गरम। दुलहिन, ए दुलहिन। का वाय बूढ़ा, का वाय नकटी फाड़त है सुबेरे सुबेरे? अरे दुलहिन, एही मेर काहे बोलत हयू? हम पूछत रहन, चाय वाय बनी कि नाहीं? चलो छानो पी। चाय नाहीं, अबे तोहरे ताईं आग बने दिया बूढ़ा। यहाँ वैसे हमार मूड़ पिरात बाय, इनके ताईं चली हम चाय बनावे। आहि रे मोरी मैया, चटकिलिया कहत रही कि लड़किया एकदम गऊ बाय, लेकिन दादा ई तो जौन मेर बोली बोलत बाय। ए बूढ़ा, ज्यादा चाय पियास लाग होए तो जाए के अपने बने के पी लियो। अरे मोरी मैया, इनके तेवर देखो बहिनी। चलो बहिनी, अबहीं नई नई बाय हमरी जान, वही के मारे ऐंठत बाय। धीरे धीरे के जाने सुधर जाए। लाओ बहिनी, एक कप चहिया तो बनावे का बाय, लाओ हमहिन बनाई के पी लेई। का बताई बहिनी, कहन अपने पतोहिया से चाय बनाए दियो, कहिस हमार मूड़ पिरात बाय, हम ना बनाउब। और बहिनी जैसे चहिया बनाएन और कपा मा छानेन, वैसे आई लइके भाग गए। कहत बाय बूढ़ा तू का करबू चाय पी के, बुढ़ाई गयू। लाओ दियो हम पी, लइके चली गए बहिनी कुल चहिए। का बताई बहिनी, चलो छोड़ो हटाओ, के जाने धीरे धीरे सुधरी जाए। अरे मोरी माई हो, अरे दादा हो, अरे ए दुलहिन, दुलहिन, कहाँ हयू हो? का आए बूढ़ा, कब्बे से चिल्लात हयू, मार गोहार लगाए हयू। अरे दुलहिनिया, आज सबेरे से हमार बड़ा जोर मूड़ पिरात बाय, किनची मीज देतियू। हम तोहार मूड़ मीजे के ताईं आए हई बूढ़ा? जो चार ठो नौकर चाकर रखे हयू, उनसे कहतियू नाहीं कि आए के मीजे। नौकर चाकर? कौन नौकर चाकर दुलहिन? जौन हमरे बाबू से कहे रहिउ कि हमरे घरा नौकर चाकर लागी है। अरे दुलहिन, ई हम कब कहेन है? जेका हमरे हियाँ पठे रहिउ, हमें देखे आए रहिन, उन्हीं तो कहत रहिन है। आहि रे मोरी मैया, मैया दैया ना करो, जाए के बजारी से हमरे ताईं मैक्सी खरीदवाए के लाओ। ई हम लहंगा वहंगा ना पहिनब, दू ठू मैक्सी खरीदवाए दिहु, दू ठू गाउन खरीदवाए दिहु, एक ठू जींस लइ लिहु, दू ठू टॉप खरीदवाए दिहु, कुल सामान जाए के लइ आओ। अरे दुलहिन, का हमरे घरे पेड़ लाग बा पैसा के? आए, जौन रुपया पैसा रहा कुल तोहरे बियाहे में खर्चा होई गए। अब तुरंते हम चली तोहरे ताईं मैक्सी और जींस टॉप खरीदे? अरे तोहर बेटवा सरकारी नौकरी करत बाय, तब तोहरे रुपया के कमी बाय। सरकारी नौकरी? ई के कहिस तुहसे दुलहिन? जौन हमका देखे गए रहिन, उन्हीं तो कहत रहिन। आहि रे मोरी मैया, ई कुल तो हम कहबे नाहीं किहन। लागत बा बहिनी, हमका फंसाए दिहिस चटकिलिया भतार काटी। ए सब जनी हमरे बाप से झूठ बोल के बियाह करवाए लिहिन। ई घर मा हमार एको मिनट नाहीं रहे के मन कहत बाय। अरे दादा हो दादा, गजब फंसाए के चली गए चटकिलिया भतार काटी। जौन पतुआ पाई गएन बहिनी, सीधे मुँह बतिये नाहीं करत, हाँ नाहीं तो। अरे मोरी मैया हो, सोच सोच और जोर मुड़वा पिराए लाग। अरे दुलहिन, बहुत जोर मुड़वा पिराए लाग, तिनची दबाए देतिउ। पछवा घूमो बूढ़ा, दबाई मुड़वा। हाँ दुलहिन, लियो दबाओ। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।